हम कबूतरन के दाना दे दी। एक ठे पतोहिया बा, पता न देत ही कि अपने खाई भर जावत ही। ये चार ठे कबूतर जियाइल हुई तो इतने उ दाना पानी देत उन्हन के, ओत लागत है, बतावा इन्हने तो पक्षी है। चल ले, चल ले, लड़ा झीली। लागत मार कैले ही। अरे चरी ला, चरी ला, लेवाई केतना बढ़िया सरसों, इतनी बढ़िया बात है, फर्स्ट क्लास चरी ले मार, फुला रही कचौड़ी ऐसा। अरे दादा। उड़ी गए। ए दादा। आ? अरे कुकुरवा सारे, ताई हमार कबूतर उड़ाए है, कुकुर ऐसे बोल लेके आ गए, और डर के मारे उड़ गए। का यार, दा तोहार लाज नहीं आवत, कहते हम कबूतर चरावे जाई है। अरे चरावत रहे हम, तब हमार कबूतर उड़ाइ गए। अरे हम ना थोड़ी कहना कि उड़ जातो ना। अरे देखे, बुढ़वन जब मोह लेके भगाए दे, तो उड़बे न करिए ने। अरे यार दादा, का यार तू कहत भौजी कहाँ गई? अरे सारे भौजी का जरूरत बा पूछे क्या? घर द्वार काम करत गया। अरे कुछ काम रहा। कौन काम बा बेटवा? हमसे बतावा, हम हई ना। अरे तू पहिला लाल पियर होइ गया। अरे तो प्रेम से बताओ कर, अबे तक कबूतर हमार उड़ाई धया। सारे बताओ, पहली बात तो तई आई के हमार कबूतर उड़ाई दिए। अरे भैया, हम उन्हां थोड़ी कहना उड़ गया यार। ना, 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 हमार इतना बढ़िया कबूतर चरत रहे, तई आए है, तुरंत हमार कबूतर उड़ गए है। तहार कबूतर जब परचा ही नहीं है तो काहे न उड़ई यार? तरी सारे नहीं परचा तो का तू के परचा है ना? उन्ने अपने हम तो भौजी परची हैं। अरे सारे, बाबू, केहू के नहीं परची बा। का करू, उ कुकुर बाकुर है कि पछुआ जनी परचा लेबे? तब ना देवे 500 रुपया दे दे, काम बने। अरे बेटवा, आखिरी बार कहत है, तू अब निकल लहिया से। कहत है ना, हमार कबूतर जब उड़ाई देतै, तोर कौनो यह घरे में व्यवहार नहीं बा। आ निकल ले। बतावे त ना, बढ़िया हमार कबूतर चरत रहे, ई सार कुकुरहुन मोह लइके दौड़ाए आई। उड़ाए। भौजी से मांगे होई, अब लदाई देती। अरे कुकुरवा सारे का? हाँ? पैसा और का? हट जाए, करे सारे, हट, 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 हट। अब चला जाए हियां से। बताओ, हम सोचा दूसर कुछ, हैं? निकल हमारे घर से, हट। अरे दूसरा कुछ मांगे होते दे देती, जाने? तोहरे की नहीं, ऐसे महीन नहीं है। नहीं, नहीं, कबूतर जियाए ले होते तो बड़ा। अरे सारे, तुझे पता बा, एक कबूतर कितने के मिलता है? 800 के मिलता है। 800 में जात का? हाँ, हाँ, निकल हमारे घर से। चला, चला, यही माँ कबूतर उड़ाए थे, इतना बढ़िया चढ़त रहे। फूल मांगू ना बहार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू, मैं तो सनम तेरा प्यार मांगू। भौजी, कैसे? कैसे सटके आइ गया हो? अरे भौजी, अब कहाँ गनवा बड़ा टाप सुनावत गई। और देवर कैसे, मतलब कहाँ चला बिना पूछे चला? काहे खातिर आई है देवर? अरे भौजी, देबू तब। बोला, का लेवइया है? अरे लेवइया का है? उहे जौन सब दिना हम लेइत है, और का? का लेत है? अरे भौजी पगला आई गए हो, पैसा, पैसा। हाँ, अच्छा। अरे कुकुरवा सारी। अरे सारी, जब तोके मना करा है कि का करे खातिर दौड़ा है, हाँ? तू नहीं तो हम भौजी से मांगे आई है। अरे सारे, का मांगे आई है, हाँ? अरे उहे पैसवा और का? एक दिन समझ में नहीं होते ना, जब तोके कहा है कि पैसा घरे में नाही बा, तो का करे खातिर पतोह के लगे भगाया है, हाँ? करे पतोहिया, तोके करे भैंस के बाल ना होगे तो हियां फूल में घुसुर के का करत है, हाँ? ए बाबू, इहे गोड़ गाड़त रहन, तो हम का जानी के आई के का मांगे तहसे गा रहन। अरे सच सुंदर में पूरा गढ़ा पैसा मांगे। पूरा कबूतर हमार बता भरसोड़ के उड़ाई देस। क्यों रे? बनरा छेड़ दे। क्या भौजी? अरे दादा, नहीं देते, कम कम तो ही दे दे। जब सियान है के बाबू हमार नहीं देते, तो हम कहाँ से दे देबे हो? अरे सारे एक दिन तो नहीं समझ में आता, हाँ? नहीं समझ में, नहीं समझ में आता है। दादा मारा ना, हाथ जोड़ता। अरे राम, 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 राम। बता, बुढ़ाई का हाथ नहीं उठावा चाहत है, लेकिन ई सार ई लाश भवा बे। अरे यार, जरूरत न होत ना, तब इतना न कहे परत। नाही देख बेटौना, ते इतना मोट के चाहे तो बाहर जे ना, तब 20,000 के मरा नहीं है। मतलब, जरूरत नहीं लागत? नहीं, नहीं, नहीं। बाबू, बाबू, कबूतरन का दाना पानी देहा है? अरे, का बताई पतोहिया, ई सार बनरा छेस भगा गवा। गए। ना हो देवर। अरे हम आके उहे पैसा चक्कर में करे लगे, कौन उड़ गया तो हम का करी? तै अगर ना गवा हो तो हमार कबूतर एकदम चढ़ते, लेकिन तै गए, हमार कबूतर तुरंत उड़ गए। भौजी, देवरे पे ख्याल कर दे तो इन ना। करे सारे, आपको ख्याल करी है। पतोहिया जो बेला ले लिया कि एक ही सारे अघवाई देते। तब जाई? हाँ, हाँ, बिल्कुल जी। जात है तब, दे नहीं पैसा। बाबू हो, पैसा दई दे चाहत रह का जा, तो कहाँ इमरजेंसी में फंसा। उधर सारन, हाँ, जाए पार्टी बनावे, बहू को नहीं जानते, हैं? जात रहे बताओ घास काटे। अरे राम राम। चली घास काटे। भैया हरे हमार वीडियो कैसन लगा जी? यूट्यूब पर देखा भैया हरे, सब्सक्राइब कइ देवा करे जी, फेसबुक पर देखा करे, फॉलो कइ देवा करे भैया हरे, लाइक they जावा करे, लाइक नहीं देता ना शेयर करत है, हाथ जोड़त भैया, बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे के। जय हिंद, जय भारत।